अब तोहरा निकाल। से चली गईला बहरवा, लाइन देवरवा मा। अरे का तहार ध्यानवा चाहिए, गनवा में रहे, चाहिए में रहे? हमार ध्यान जहाँ रहे के बा, तहाँ बा। ज्यादा अकिल हमें ना दा, ठीक बा? हाँ, पागल त हवे करू, बिना अकिल देके का समझ आए? जब से हमार मनसेधू चला गए ना, तब से तोहरे ज्यादा अकड़ आवे लगा। अरे मोरी मैया हो। जल्दी जल्दी पी ले। हे, हे पागल मेहरारू। का? कुछ चाहिए पी लइ गो? और का करे, तोहे बिना चाहिए रखा? अरे मोरी राम हो, हमार इतना कपार पिरात रहा, सोचे चली रच के चाय पी ले, देखा था यहाँ माई कुल घोट के बैठी है। जेकर कपार पिरात है, उ रात भर फोने में बिजी ना रहत है। जब देखे तब फोने में बिजी रहती, अगर कपार पिरात है, कौने भतारे से बतियातू रतिया पर जब तक कपार पिरात है? देश के माई नहीं ते, कब्बे संसद में चाय लेके आवत है। हे देखा, तोसी बड़ बड़ वाली माई के अपना ऐसे मार दे, मत ही बैठ जाबू। पागल है तई, तोका कुछ भी काम ना, कुछ असर ना पड़े। देखा, तोहरे कहाँ असर पड़त है? छोटवार हऊ तो यहाँ के चाय ओय दे के चाहे। अब हम बड़वार होई का तोहे चाय बनाई दई? हम ना देब, हम भैया बनाई बनाई आपन पी लेब। लेकिन हम केहू बनाई पियाइब ना। बतावा ला, दो लोटा चाय बनाई, देश के माई कल्ले पी ले गई। हमें तो लागत न, हमरे जेठौते के नसीबे में आए के कलंक बन गई। बतावा ले, एक गिलास पूरा चाय बनाइन। अरे केहू मर भकावे इतना एक गिलास चाय नहीं पीते जितना ए माई पियत ही। हाँ गई ने माई, अब नहीं बताई थे। घोट लीन, अब कहा करिए, जइए कत फोन चलाइए और कत मोबाइल पसर जाइए। हम खाना बनाई, खाए नहीं तो ना खाए। देवरान है, बताओ, चाय बनाई रच के दई दई चाहत रहा, लेकिन नाही, मर भक के पेट हवा इनकर माई, इनकर पेट में हौदी बाटे, भराए तब ना दूसरे के देंगे। बताई थे पहले। का है लड़के, उठा पहले यहाँ से। का भाई? हमरे दुआरे से उठ के चला जा। तू हमरे दुआरे खेला था, हमारे लड़के देख के रोवत हुआ मांगत है। हाँ, अपने साथ लड़की खरीद के गया था। तू बहुत ज्यादा बोलत, नान मारे खाया, बहुत तेज तेज बक बोलत। बिगाड़ देत हऊ। कत कनवा धइ खर करम भाग चली, कोई जचक खटावे। देखा, बोले ढंग नहीं। तू नाई बोल पावत हऊ, तू जचक में एक एक डांट खटाई दे। अरे है लड़के, नहीं, उठ, उठ, हमरे दुआरे जिन खेला कर, समझे कि नहीं? आज के ना खेली? हमार लड़के देख के रोवत तोरे नाते, पहले जाएंगे से लेके। आप का करी रोवत है? का करी? कनवा धइ काट दे, चला। हमार लड़के बहुत रोवत है। का करी तो रोवत है? एक नाते रोवत है। हाथ खदीर के दे ना। तोर नहीं है, बड़का धन के नहीं है। हाथ खदीर के। पहले जा तू यहाँ से, जा यहाँ से। जल्दी से लइया गड़ाली, उल्टा सीधे मत कर। आई है। चला जाया, आया जी। इनकर माई के देखा, चाय बनाई के ढकोल लीन है, रचको भनको नाई लागे दीन है। और जब गए देखा था, एक खाली टोपा पड़ा रहा। ओकरे बाद अब हम खाना बनाइब न, देब ओब न, खाना खाए भी माई बेटा। चाची, देखो चाची मारी है। भले मारी न, जाए के अपने माई से कहा, तहार माई जुबान लड़ावे जानत हिन, हम नाई। काहे तू ना जानतू? हे देखा, मैं मौकन पर जिया लाल करे, समझ नहीं? हम जाते मम्मी से बताई ना। सही कहा, बासे कोठे में बसोई पैदा होए ना। तू तो एक बासे कोठे में पैदा भई हो। हाँ, हम संस्कार एक घरे खाई, तोरा सबके तो यूं जड्डन के घरे के ना है। जैसे कि तहार महतारी बा, चाय बनाई ढकोल ले से। जाते बताई थी ना। अरे बता तो चाहिए पा रहे? हाँ, हम पिए रहे। आ चाय देख, टोस्ट। अपने बेटा चाय टोस्ट खिया दिन और हमें भनका ना लागे दिन माई। आवा मऊ खाना बने खाए ले, बाबा जिन जाया। आई। ढंग से जा अपने महतारी से कहा करा, हमसे जिन कहवा करा। कहा। हम तो कहते ले लोढ़ो सा मुँह कुछ दे तब न जाए। और पड़ोसन ये तार सिलिया मुड़िया रख के लोढ़ो से कुछ दे तब न आए तो बचावे, समझे नहीं आए? जान जाती मम्मी से बताओ तुम जौन जौन कहा था। हाँ जा तार महतारी तू आग लग जा। ए रखा एंकर माई बेटा की आदत बा, कुछ भी होए, हाँ चल कहीं मम्मी को बताए थे ना, जाए बताए दे, हमें का पड़ी बा। देश के माई नहीं त कहत हइन हमार मुड़वा पिरात, इनकर मुड़वा पिरात। रात भर भतारे के फोन आइ जाए और पता नहीं भतारे से बतियात हिन, केहू औरो से बतियात हिन। और सबेरे लेट उठी त कहीं हमार रतिया मूड़ पिरात रहा। अरे घरे में हमरे एसी बा, कूलर बाटे त कैसे इनकर मूड़ पिरात है? रात भर केथा बिन जागत हिन, मच्छरो त नाई काटत। बहरे हम सोइत है, ना हमरे पास कूलर बा, ना पंखा बा, ना एसी बा। हमें मच्छर काटत, हम रात भर जागित है, पर सबेरे उठ के जाइत है। रोज के नाई सोचे रही ना कि चहिया बनाई हम ऊक दे देही। हम काहे चाय बनाई के इनका देई? ओ छोटवार हइन, ओ बनाई के हमका देई। हम बड़वार जेठान उनकर है, त हम चाय बनाई के ना देबै। ए मम्मी। का बेटवा? पड़ोसन वाली चाची हमके मारिन और अपन चाची कहतन कि लोढ़ा कूच देबै। और उ हरामजदिया कैसे तोहई मार देस, और ई बाहर खलवा कैसे कहत लोढ़ा कहीं कूच देबै? अब भाई लोढ़ा कहीं चला नहीं मोहना कूच दे, कैसे कहीं इनका हिम्मत कैसे पड़ा हो? तेरे भैया मारेस तो नहीं? मारी नहीं, कहती लोढ़ा से मोहना कूच दे। अच्छा, हमार गुस्सा हमरे बेटवा पे उतारत हईन। अब भाई लोढ़ा लेके टंगारी लेके इनका माई कूची था, बता। जब एगो शेरनी से प्यार करेला, गोली बौछारे अनाधुन क देहब, पूरा इलाका हम सुन क देहब, तोहरा खातिर केहुओ के खून क देहब, तोहरा खातिर। कहो हे देश के माई, ढोकवा ऐसे पकड़ब ना, चाप दे, मर जाबू, बताई देत हई। हाँ, आई गयो भुटुनका कहे में। भुटुनका कहे में करे, गाँव देश के मेहरारू हमरे बेटवा के ऊपर हाथ छोड़ दीहिन है, तो ओका जाए के हमरे बेटवा के बचावे चाहे, पूछे चाहे ओसी, ओकर हरामजादी कैसे हिम्मत परी हमरे बेटवा के मारबिन, और ते कहत है लोढ़ा ले कूच देबै। ये का तोरे बेटवा करतूते वैसे बा। ये देख हमरे बेटवा के ऊपर चढ़बू ना, इहे देखत हम ऐसे मोहना में डाल दे, बताई देत है। अपने डाल ला, समझू नाई? हाँ। तहार बेटवा तू समझा, हम का कर जाए? हमार बेटवा तोर बेटवा नहीं है? नहीं, नहीं है। चाय बनाई पी लू, अपने बेटवा के पिया दू, हमें पूछे को आखिर? तबे तोरे भगवान नाई देहेन, तबे। भगवान कहीं देबो न करे, ऐसन हरामी जेठान पाए है। देखा छोटका, एक बात बताई, रान पड़ोसी कैसो रहै ने, लेकिन देवरानी जेठानी के मिल के रहै के चाहे, समझू? हाँ, बड़ी मिल के रहबै करू कि चाय बनाई ढकोल नहीं ने, एको आखर पूछी ना दीदी, छोटका पीबू कि नाई? ए देखा, छोटवार है, हम बड़वार है, समझा देत हई, समझ ला। जहाँ रान पड़ोसी में झगड़ा होई ना, अगर घरे के मनई कमजोर पड़े ना, ओकरे संगे लपट के मारे के चाहे। कहाँ तू कमजोर है पड़त हो? ओ एक ठे कुकुर है और तू एक ठे लोमड़ी है, तो लोमड़ी कहाँ कमजोर पड़े कुकुरे का आगे? हम कहत हई, चला, होई के जवन होई के रहा, हमार देवरानी जेठानी के मामला बाद में समझब। नाही, अब्बे समझे। नाही, पहिले सोचा, पहिले सुना, पहिले ओ पड़ोसन होई के हमरे बेटवा कैसे मार दीन, सोचा पहिले, अपने घर के बेइज्जती नाही हो तो पड़ोसन होई के मार दीन। हाँ, तो जा पूछा, हमके का पड़ी बा? तू चला ना। हाँ, तोहरे बेटा पूछे बत जा। तो तू ना चलबू? नाही। एकर मतलब हम कुछ आ जाए, केहू मार दे, तू हमरे पवादम बोले ना जाबू। नाही, ना बोलब। जब अलग रहे के सोचे, तू चाय बने पी लू, हमें खोखर पूछू। उ तो हमार तोहार मामला है ना, गलती होई के पी ले है, लेकिन चला उनसे पूछा काहे कि हमरे बेटवा के मारी ना, तो वही सब डेरात है। तब कहा था इलाका हम सुन कर देहब। ई तो छोटकी ज्यादा ही रुबाब में देखाता। छोटका देखा, घर एक मैटर है, चला उनके कपारे पे चढ़ के पूछा कि कैसे तू हमरे, तुहू कहा ना, कैसे हमरे बेटवा के मारू, हमहू कहा कैसे हमरे बेटवा के मारी। एक दाई ओकर डांट के चपेट के चढ़ जाबू ओकरे ऊपर ना, दोबारा नाम ना लेके उ मारे। लेकिन तहरो गलती बा का, अपने बेटवा के रोज भेजत रहत हो, और तोहर दुआर ना खेले बिन। अरे हमार लड़किया शेर है, अब शेरनी के बेटवा है तो शेर ही रहे ना दहाड़ के घूमे। अरे राम रे, तो शेर ना जाबू, जाबू कि ना जाबू? हाँ बेटवा लागत हम चल देते ना, जाबन करी, चला। हाँ चला। छोटकी रे, अगर ज्यादा बोलही ना, उनकर झोटी पकड़ खपस देबा, चाहे मर जाई वहीं। ओकर पहले हिम्मत देखा, आई हमरे बेटवा के मारे उठी जाई। सुने, आज समझाए देत है, लेकिन दोबारा से ओकरे दुआरे भेजू जिन। हाँ, तहार लड़के इतना बड़ा दुआर बा, खिलाऊ खो। ठीक बाबा। देश के माई अपने सिक्का का ना देखिए, दूसरे के सिक्का बड़ा खोट निकालत है देश के माई। अरे अइबू? अरे हाँ, आवत है। जल्दी जल्दी आवा। नीयत इतनी खराब बा, पूरा मार सरसों बिगा। ना, ना। तोहार औकात कैसे पड़ी हमरे लड़के छुए के? तोहार औकात कैसे पड़ी हमरे दुआरे आवे? धक्का जिन मारा। जैसे हमरे बेटवा के ऊपर हाथ उठाऊ ना, और ऐसे मार देम ना, मुहना से खून फेंक देबू, समझू कि नहीं? हाँ, चलिए, दतवा बीन बीन उपारब। तोहरा उपार ले, पहले अपने बेटवा कमी ना देखबू, हमार काला कमी। आऊ है, आ जाए तू हमरे बेटवा के ऊपर हाथ छोड़ दू। उहे तो। और हाउ, अपने के मारे हो तू, हमरे बेटवा के बना तू मारे वालो? मारू देश के माई, तू कैसे है? राम। ऐसे, ऐसे, अगर हमरे बेटवा के ऊपर दोबारा हाथ छोड़ू ना, ऐसे झोंक झाँक के ना मसक के तोड़ी नहीं तू। पहले ई बतावत जा, तोरे से कैसे औकात भो, कौन मोह लइके आओ हमरे दुआर? हे, एक तो हमरे लड़किया के मारो और दूसर का कहा तो कौन मुँह लइके आओ? इहे भी हम छोटकी के लइके आए रहे। लइके आए हैं। गोर करियस का मतलब रे? के सो हम लट्टिया के अपना खड़ी आओ। बेटवा एंकर तो सोचो एंकर लोमड़ी हो तो शेर नहीं लइके चली अबे आई। छोटका हम चाहत है ना जब तक हमार छोटकी मजबूत बा लड़ाई कमजोर पड़बू थम्बाई ने। अबे ट्रेलर देत है। हाँ। पिक्चर हम शुरू करब समझे कि ना? ए, कैसे हिम्मत पड़ी लात चलावे खो? हाँ? हाँ, ऐसे। हम बोल। अरे छोटकी, बचाओ रे। अरे मेरी माई लाई भी तेरे माई। आ, चला तू, जिसकी माई। अगर ई बतावा। आइंदा हमें लड़के छू, घुटवा से चाप के मार दे। तोहार देवरान है नागिन। पहिले बेटा के बाहर छोड़बो, आ? मरबो? हाँ। तोहरे बाप के बैनामा किहा बाटे, जौन हमरे बेटवा कपारे चढ़ गयो मारे बिन, कैसे हिम्मत बढ़ गई? बतावत है। तोहरे बाप के दुआर है, जौन चढ़ चली आऊ। करे हे कुकुर की तो कैसे आई रे हमरे दुआरे? अब देखा, अब कहाँ? पकड़ा। तोरे मुँह। हे! अरे जुबान ऐसे खींच के तो निकाल। ए छोटकी, ए छोटकी, जाए दे, आज अकेल बना, अब है सब ये कहीं, अरे वो कमजोर रही ना, तो दोनों मिली चढ़काई मारी ना। हमें कल काफी आई। नहीं छोटका, वो तो भाग गई। ऐसे ना, जब दाव मिले ना तब दाव साध है, ऐसे ना। ट्रेलर देत रहे। कभो दाव मिले ना, तू ही खपस के मार दे। नहीं मारू जी। अरे, उपरियो चोरावत है। हम तो बस ट्रेलर देख जब से सिलेंडर बनाई तो ऊपर। अरे, अरे, ई बतावा, हमरे दुआरे से जब हमार सरसों गायब हो जाए, हमार सरसों तू चोराइ ले। चटनी तू है, ऊपर ही चोराइ लिया आवत हूँ। ना, हटा, हाँ? हमरे दुआरे से। ए, का? पकड़ा दीदी रच के ते। बैनामा करा है, का यहाँ जा। शाबाश, शाबाश, छोटकी चापे। ले। ए भगवान, इतने बम भाग जाई। मुने चढ़ के जियरा उपार दे। और ढेर बोल में तो इन उठा के मार दे। मरबी तहीं, मरबी, मरबी, मरबी। मारो। इस